नमामि शमि शानि निर्वाणि रूपम् विभुम् व्यापकम् ब्रह्म वेदस्वरूपम् निजम् निर्गुणम् निर्विकल्पम् निरीहम् निराकार मोकार रूलम् तुरीयम् गिरा ज्ञान गोतीतमीशम् गिरीशम् करालम् महाकाल कालम् कृपालुम् गुणा तुषाराद्रि संकाश गौरम् गभीरम् मनोभूत कोटि प्रभाषी शरीरम् स्फुरन् मौलिकलोलिनी चारु गंगा लसत् शंकरं सर्वनाथं भजामि प्रचण्डं प्रकर्षं प्रगल्भं परेशं अखण्डं अजं भानुकोटि प्रकाशं त्रयशूलने शूलपाणिनि भजे हम भवानी पति भावगम्यम् कलातीत कल्याण कल्पान्तकारी सदा प्रसीदा प्रसीदा प्रभो मन्मथारी नयावकुमानात् पादारविन्दं भजन्तीह लोके परिवानराणं नतावसुखम् शांति संतापनाशम् प्रसीद प्रभो सर्वभूतादिवासम् न जानामि योगम् जपम् नैव पूजा न तोऽहम् सदा जरा जन्म दुःखोक्ता प्यमानं प्रभो पाह्यापन्नमामीश शम्भो रुद्राष्टकम् इदं प्रोक्तं विप्रेण हर्षोत्तये ये पठान्ति नरा भक्तयां तेषां शम्भो प्रसीदति इति श्री गोस्वामी तुलसीदास कृतं श्री रुद्राष्टकं संपूर्णम् ॐ नमः शिवाय।